हाँ भैया, खाना ना देती मम्मी। बस हम समझ गए सब, शीशे नाईं साफ होइ गया है बात। अब बतावा, इनका हम का करी? इनका हम बहिया देब घरे से अब। नाहीं बाबू, रहा दा, बाबू रहा दा, हाथ जोड़त ही, खाना वाना हमका देत ही ना, आजे के ना दीन बस। केथा बरे हम कमाए जाई थी, लड़के बच्चे बरे कमाई थी। ठीक है। हाँ? बाबू, रहा दा बाबू, जा। इनका हम नाश्ता होइ गया है, पानी खतम है। तई पानी लाओ, तू कहाँ गओ? हाँ, का भा? तई पानी लावा। लावत है। लावा, देर होती है बहुत। ला पनिया, किचन में इतना काम रहा था। तई जूतो जल्दी ले आओ और टिफिन लेता हूँ। ठीक है, लाओ। ला, बहुत देर होता है आज। ले। आज जल्दी है का जाए के? अरे, समय जल्दी रहन पहुँचे के हमका ऑफिस में। चलते हम, हाँ? ध्यान दे रहो। आज बहुत खेला गया यार, कल एकदम चोर पुलिस वाला खेले हुए, ठीक? हाँ, कल वो वाला खेले हुए, चोर पुलिस वाला। हाँ, आज बहुत खेला गया, आज एकदम जान ला थक गए। अब जाते मम्मी से खाना मांग ले, ओकरे बाद फिर तो कल खेले हुए, ठीक? ठीक है। हाँ, जा, तू अपने घरे जा, ठीक? जा। हमहू जाती खाना खाए। हाँ, जा। माई त मोबाइल देखत नहीं है। कहत ही माई, खाना दई द्या। खाना तोका बाद में दे, पहले कहाँ रहा? सब लड़कियन के साथे माई खेले गए रहे हैं। खेले गए रहे, घर में पोछा लगावे के है? खनवा दई द्या, पोछा लगा, बहुत जोर भूख लाग गया है। पहले चला पोछा लगा दे तो खाना दे। ठीक है। कहाँ बा बल्टिया? वह रखा बाटे, पोछा रखा है, बल्टी रखा है, जाके लगा दे। चला ठीक है। आ गया है घूम के, कान निकास मेरा मत्था पड़ गया है कि पहले पोछा लगावे, तनका हम बताई। माई कहे आप पोछा लगावे, लगाए ली खूब बढ़िया से, ओकरे बाद फिर खाना मिले। लगा ली पोछा जल्दी जल्दी, ताकि खाना जल्दी जल्दी मिल जाए। ले भैया, अच्छे से खाई ले। खाए के जो ना, खूब नीक से जावा कर, पढ़ जावा कर, ठीक है? ठीक है। हाँ, अच्छे से मुँह धोए लेवा कर, हाँ भैया? माई, अबे तबे सोए के उठा है। हाँ, सोए के उठा है, लेकिन चला मैं नहवाए दे तोका, हाँ? ठीक है। हाँ, ला खाना खा ले। माई, अब हम खा लेबे, खाए जा। अब पानी लेता है। जा पानी ले आवा। हाँ, लेके आओ भाई। बनाए खा ले, छिछने ना जाए। ठीक है। का महकत है, बड़ा बढ़िया, एकदम से बढ़िया खाना बना हो, एकदम मस्त, उड़ी उड़ी। आराम से खाया करा भैया, आराम से खा, ला पानी पी ला, पी ला पानी। माई खवावत बाटिन भैया का, चलते हमहू कह दे, हमहू खवावें। इस तो हम कौनो बात सुन लेई तो हमरे पेटे पानी पचबे नहीं करत। आ केहू देखातो नहीं है कि हम केका बताई। अरे ए भैया, ए, रुका तनी के, रुका, बैठा। का हुआ? अरे भैया, तोसे कुछ काम रहन। बतावा। कहाँ जात रहे यार? जात रहे घूमे। अच्छा भैया, बताई, उ ढेर दिन से हम जानत रहे उ बतिया। कौन बतिया? जौन पोड़ई नहीं है। हाँ, हाँ। अरे, वो काम पे चला जात ही ना, तो उनका जौन मेहररुआ है, तो? एक लड़किया के मनत, एक लड़किया के मनबे नहीं करत। ई का कहत है? अरे, हम सही कहत ही। नहीं। ऐसे सही कहत ही हम, ऐसे सुने हैं हम। चला खा ले भैया। हाँ। खा ले, जा, जा खेलियो, जा। माई, खनवा दई द्या। खनवा कहाँ बाटे? पोछा लगा ली। लगा ला पोछा। हाँ। दुबारा झाड़ू लगावे के, खेत में पानी लगावे के है। अरे माई, खनवा दे दे, ओकरे बाद लगाऊ ना। खाना वाना भाई ना, सुबह नाश्ता कर रहा पेट भर के ना। अरे माई, चहिए के ल पे रहे है। चहिए के पे तब संझक खाया खाना अब। संझक खाना मिले अब? हाँ, संझक मिले। माई, बहुत जोर भूख लाग गया है। ना, अब खाना संझक मिले, जा पहले जौन तक है, उतना काम कइ दे। खनवा तो है भैया, तबे खा के जात है ना। तो उ थोड़ के रहा, दे देन उनका भैया के ना। तो अबहीं ना मिले? नहीं, अब संझक मिले खाना। ठीक है। हाँ, जा, काम कर। चला, ठीक है, एक हम बात हम पता करबे। जा, जा, पता कइ लेहा। लागत ना बे, लेकिन पता कइ ले। पता कइ लेहा। ठीक है, जाए हम। चला, चला, हम जात रहे। कहो रुका। बतावा। यार, एक बात पूछवइया रहे। पूछा। यार, जौन पुड़ैया है, हाँ। उनके जौन मेहरुआ है, हाँ। सुने यार, उनके मेहरुआ बहुत लड़कियन मारत पीटत है। एक ठो मानत है, एक ठो मनबे नहीं करती। ये तो सही है ये यार, मेरा खाना दे तक मेरे मार के भगावा था। सही में यार? और का? तब तो यार, एक पुड़ई बतावे पड़े हमका। ये बतिया पुड़ई पता ना होई का? नहीं यार, उनका ना पता होई। वो दोनों लड़की के यार अपने बहुत मानत हैं। कैसे कहा था यार मानत हैं? हम देखे अपने आँखी से। नहीं यार, पुड़ई के ना पता होई, हमको बतावे पड़े पुड़ई से। हाँ, बता दे जा। ठीक है। काम करत करत आज एकदम सबेर थक गए, सबेर खानवा ना खाए। चहिए अकेल पिए यही एक गिलास बस, और कुछ पिए ना आए ही। जान ले एकदम थकावट लाग गए एकदम, जान ले इतना जान ले। का भवा, इन भुइयां मोल रहा है? अरे का बा भैया, काहे भुइयां मोल रहा है? अरे उठा, का बा भैया, भुइयां में काहे मोल रहा है? उठा, उठा, उठा। उठा, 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 उठा। का हो भैया, काहे भुइयां मोल रहा है? अच्छा, तू गौना के अटू का? हाँ, जात रहे त हमके कहे तू भुइयां मोल रहा है। उठा, उठा। कुछ ना, थोड़ा नींद आवत रही ना, तो वह तक सोई गए है। अरे भैया, जा घर में सोआ। ठीक है, जाती घर में सो। हाँ, जा। बहुत आज दौड़े धूपे के परा हमका, थकाई लग गई है। चली कुछ आराम करे के है। आऊ काका? का बे? छुट्टी हुई का? हाँ, छुट्टी हुई गई, आज बहुत थकाई लग गई है। कहा थी काका की बात कहवइया रहे। का बतउबे? कहा तत कह दी। का भा बतउबे, बतिये? गौना में बहुत देखी अफवाह फैलतिया है। अरे बतउबे, का अफवाह फैलतिया है? अरे ये अफवाह फैलतिया है कि ओ, का नाम है, कहा काकी। हाँ, का भा काकी के? काकी जो ना है ना, लड़किवा के एक ठो माने, एक ठो मनबे नहीं करतीन, बहुत मारत रहीन। अरे यार, चुप रहा यार, हमारे मेहरारू इतना अच्छी है, दोनों लड़की इतना बराबर रखत हिन। नाही काका, देखा, जौन सुनत ही, वो बतावत ही। हमरे आँखी के सामने तो एक बराबर समझत हिन। नाही काका, जौन देखे वो बतावत ही। नाही, तू फालतू बोलता है तू। और सुनबो भाई, गाँव में देखबो भाई हमहूँ। चला, हम चलते हैं, चला सथवा। नाही काका, हम ना जाब, ना भाई काकी भड़क जइहीं। अरे चला तू साथे, कैसे भड़क जइहीं यार? अरे भाई भड़क जइहीं, तोका हम बताए थे कि जा तू देख ले है। चला ठीक है, हम जाते हैं, देखब आज हम। जा चुप्पे चुप्पे आके देखा। चला ठीक है। ठीक है। का भाई लन? बेटा, का हुआ? का बा बाबू? कैसे झौड़ियात हा? कुछ ना है बाबू। कहाँ जात हा? असल में आज ज्यादा खेल ली रहे ना, लागत है यही के मारा चक्कर ऐसा आवत है। अरे तो हम कुछ सुनत है गाँव में कि तो खाना पीना ना देते तोर मम्मी। नहीं बाबू, माई सब खाना ना देते हैं, मैं तुरंते खा के आवत है दूध रोटी। मुँह सुखाल सुखाल दिखात बा हमका, चला अच्छा घर तक। इनका बाबू के बता दे, लाला शक हो गया। बाबू अबे तुरंते दूध रोटी जान ला है, अब वो खात ना रहे, कहीं ना और भैया खाए ला, और खाए ला। नहीं, तू चला साथे में हमरे, चला। बाबू कहते ही हम जात रहे खेले। नहीं, खेले नहीं, चला हम साथे अब। हाँ, तो बाबू घर आए, मुँह आ। हाँ, तो वहीं चलते हैं, चला। चला। हमार बेटौना खेले गया है, चली कुछ बनाए दी। अबे भुखाए गया, तू कहे खाना दे अम्मा। उनहु आवत हुई है ड्यूटी से अब। आ गया ड्यूटी से? हाँ, ड्यूटी से आए, बहुत थकाई लग गया, दौड़ धूप बहुत ज्यादा रहन। अच्छा, चाय वाय लाई? अरे, बाबू, हम ऐसे, बैठ जा। ऐसे बैठ जाना यहीं पे। हाँ, बाबू, बैठ जाते। झौंड़ियात रहन का जैसे हुआँ। ज्यादा खेल रहे होइहैं। अरे हम खेले के बाद नहीं, वही गिरत रहन, तो हम पकड़े तो में का भवा? ज्यादा खेलत रहा होइहैं, वही आटे। हाँ बाबू, सही कहा है। आज ढेर हम खेले बाबू। अरे तो एस खेल क्या है कि गिर परा? बाबू जाए दे। नहीं जाने दे, कुछ हम बात सुने हैं। कौन बात सुने हैं? अरे हमार खास मनई बताए। का बतिया बताएन है खास मनई? कि खाना ना देहे है इनका सारा दिन आज। आए बाटन तरह पूछ ले, खाना दे कि नहीं दे? का झूठ बोली है का? क्या झूठ बोलत जे है? हमका बताए से। ऐसे सबके बात लेके चलत रहत है तू। एकदम सही बताए, एके भईवा आए तो। हाँ। कहाँ बाटे, बुलावा। आवत होइहैं। बुलावा। कहाँ है, बुलावा। खेले गया है, आवत होइहैं बहिन। अरे बोलबू कहाँ गया है, कितना दूरी खेले? वाह, आवत है। मम्मी, हम आइए। आओ, आओ, बैठो, बैठो। अरे बाबू, आइए, का काम से? बैठो। हाँ, कहाँ गया रहा खेले तू? मार माटी ओटी कहाँ से लगाई ले है? गौना में खेलत रहे हैं। चला ठीक है, ठीक ठाक है ना, कुछ तो लाग उन्हें कहता? नहीं। ये बतावा, खाना इनका मम्मी तोरे देत ही नहीं? सही बोल्या। भैया, तुम खाने खात ना देखे दिन भरे में। हाँ भैया, खाना ना देती मम्मी। बस हम समझ गए सब, शीशे नहीं साफ हो गया है बात। अब बतावा, इनका हम का करी? इनका हम बहिया देब घरे से अब। नहीं बाबू, रहा दा, बाबू रहा दा, हाथ जोड़ता ही। खाना वाना हमका देत ही ना, आजे के ना दीन बस। केथा भरे हम कमाए जाई थी, लड़के बच्चे भरे कमाई थी। ठीक है। हाँ? बाबू, रहा दे बाबू, जाए दे, जाए दे, रहा दे। देख ल्या, जेका ना खिया तो उहे आ, मैं आता तो कहतना। का बेटवा? हाँ। तब बतावा, तोका मजा आता है ना? माई भाई बराबर, बराबर माना करा दू जने का। हाँ भैया, खेला, ठीक है, बराबर माना करा। हाँ, नहीं तो जान दिया ना? नहीं, बराबर माना करब। हाँ, तब सुधर जाऊ। ठीक है, बैठा, हम जाते चाय लावा। जा।